अरे बाप रे बाप, दौड़ दौड़ हालत खराब हुई। रुक जा बन के। तोहे हर बार कहित है कि कौनो चीज के टेंशन इतना ना ले जात। अरे जब तक हम हई ने, एकदम तू बिंदास, एकदम टेंशन जिन ले। हाँ, अरे का, इही के नाते तो हम बोकरी चरावे आई थे, ताकि पतोहियो पता न पावे कि ओकरे मौसी से बतियावत है। हाँ, हाँ, अरे टेंशन जिन ले, केहू के हवा तक न लागे, तू बात करत हो। अच्छा, बियाहे में अइबू? अरे तब तो वही काम बन जाए, तू आवा बियाहे में। अरे तू टेंशन जिन ले, हमार पेंशन आवे वाला है, कल परसों में आई जात ना, निकाल के कुल जेब में पैसा ले रहा, जवन तोहे चाहे तवन दियाई, और वही बियाहे के बहाने चल के ना एक दुई दिन पहले से घूमा जाए। हाँ, हाँ, टेंशन जिन ले। अरे, का बात करत हो, पतोहिया का करे? भले सा ओकर मौसी। हाँ, अच्छा, हाँ, हमार जो पैसा रखे है वापस दे। ई बताओ बुढ़वा, ते कैसे बतियावत है? कैसे? पहले ऐसे बताओ, कैसे बतियावत है? कैसे बतइबे पहले? हाँ? उ ना कंपनी वाला रहा, कहे था कि अपने पतोहिया के कह दे रिचार्ज कराई ले, ओकरी मौसी के ले। हम जवाना फोनवा बैठ के सुनत रहे, हो, कानवा फूट गया रहा, कहाँ सुनत रहे जवान? आय? कहाँ सुनत रही? यही बैठ के, कब बैठ सुनत ही कि पेंशन आवे वाला बा, एक दिन दो दिन पहले चलो घुमाए ले पाए, और ऐसे बतियाई था कि पतोहिया के हवा तक ना लागे। हमार कनवा फूट गया ना, फूट गया कनवा। और ये बताओ, अपने जौन बहिनिया बहनोइया छोड़े है, ओन्ने जाके रासलीला मचावत हन खेतवा में बीचे, लहसुन जैसे तोड़े ना, सो ओन्ने नहीं ने, ना? देख पतोहिया, कायदे से बताओ, जौन बतावे खोई, नहीं तो मूड जिन खराब करो, ऐसो मूड खराब हो। जवन कायदे से बताओ, बतावत ही, जाए के खसी आपन और बकरी के धौराए बे दब, और पकड़त पकड़त हम परेशान होइ गए, और गाभिन बा, लड़ाई के तब का होए, और वो एक मिला ना, दोनों खसी धौराए हैं लोग, जैसे तय छिन रहा है, ओसे खसी हो गया के छिन रही कुल। अरे सारे उन्हें ना इनका बाद में फोन करूँ, तोहर आ जाओगे बिटिया। हाँ, हाँ, अरे। अरे, वो कंपनी वाला फोन करत, कहत रिचार्ज करावा। अब मोबाइल तोके ना मिले, अब तई बगैर मोबाइल ही रहबे। अब मोबाइल ना मिले तोके, बगैर मोबाइल तई रहबे तब सही रहबे। और जाए के मनई के ना खसी पकड़ी पकड़ एक बांध दे, और नहीं जहाँ अगर लड़ान बुढ़वा, फिर समझे तोर का हाल कर, जो तोर खसी हो ना, तुरंत, तुरंत दुनू बेचा बेचा समझे। मोबाइल दे, हम जाते, मोबाइल दे। मोबाइल ना मिले, एकदम मोबाइल ना मिले अब। अब तो बगैर मोबाइल के रहबे, तब हाँ, तब का करे, हमहू जाए दे रहा। हाँ, तो जहाँ अगर खसी मार बकरी लड़ान ने, तोहार खसी ना बेच दे, कहा, जौन कहा था ना कि हमार बकरी तोर खसी हो, हाँ, तोर खसी हमार बकरी हो ना, तो समझ में आई। कैसन बुढ़ऊ? ओकरा बाहर आल जाते हैं। अरे, तो तू यही का करत हऊ? ऐसे बैठल रहे, बहुत गर्मा रहा, बकरी छोड़े हैं। अच्छा, बकरी छोड़े हो? अरे, ई कहत रहे ना, हाँ। तोहार मौसी कहिया आई हैं? हमार मौसी का करे, कोनो काम हो? जैसे का हो ना, सोचत रहे तनी ओन्हई नेवता ओता देख चाहत रहे हम, जानू। भगवती काटे छिनरा बाटे, तबे लगत ह पूछत ह का आए माता माई ले। का होरिया देखत हो बकरी का? कुछ ना, हमरे मौसी से कोनो काम रहा का? वैसे अगर मौसी ना होई ना, तो तोहू से काम चल जाए, जानू। ई कहत रहे, तोहार भतरा कहाँ है? विदेश गए हो ना? हमरे भतरा से कोनो काम हो? अरे हाँ, जानत है विदेश गए हो, 2 साल से आवत ना हो ना? तब जानत है, तब का पूछत है? रतिया में बड़ी ठंडी लागत होए ना? हम मोट के रजाई बनवाए हैं। तू तो हमहू के नहीं मजाक करत हो, गर्मी में रजाई क्यों बनवावत है? हम लेकिन ओढ़ी थे ने। अगर हम आ जाई ना तो तोहार रजाई ओढ़े के जरूरत ही ना पड़े। ए, देखा मुत पियना के एडवांस बोलत हौ। का ओहरिया देखत हो बोकरी का? हाँ, बकरी छोड़े। का थे? हाँ। तू का करबा आई के? कौनो काम करबा का? जैसे रजइया कमो हम ही कह देब ना, जब ना है तोहार भतार ना हो गई 2 साल से, तो हमही बोलाई लेवा करा ना, न ठंडी लागे न रात में डर लागे तोहई। हे देखा, हग्गा खाना चूतिया बनावत हो। का कहे है? कुछ गरियाऊ है का? नहीं तो। तब हेरिया मुँहा कई बतियावा, जौन बतियावत है। ई बतावा तब का विचार है हमरे बारे में? कुछ माल ओल रखे है? लागत फंसता। माल तो इतना रखे है ना कि एकदम जालू कथरी बनाई देबै ओकर। हम बताई, बात कब सेट होई, जानत है? हाँ, हाँ, बतावा, बतावा। एके हमें तनी उ 9 लाख वाला हार चाहत रहा। ओतने में सेट हो जाए बात? हाँ, तो ओतने में तू चाहे जौन कहबा, हम कुल कहना है। एक काम करो तू ना, एडवांस में ना, एक खाली अभी फिलहाल में ना, तू का काम करा, एक खाली चुम्मा दे दे एडवांस में, ओकरे बाद तुहई जवन चाहे तवन एकदम आराम से, आराम से तू ना, जब तोहार मन कहे तब आए के नली पर से पानी पी लूहू तू ना, ओकरे बाद जब मन कहे तब आए के तू पानी भर के ले जाऊ, जलाऊ दूहू, प्लस अपने घरे खाना वाना बनाऊ, ठीक ना? हाँ, एकदम बढ़िया से, ठीक ना? अच्छे से ना, और बकरी उकरी चरावा करा, कौनो टेंशन ना। आराम से चुम्मा लेवा। हंसत भगवती काटू बहुत आराम से चुम्मा लेवा करा ना। जब कहे आ बुढ़वा जो खसियवा लिया के बांध दे, तोरे ना सुनाना, चुम्मा लेते आई है। बुढ़ा गया कि तहार छिनरपन छूटे वाला नाई ना। कितना छिनरपन, छिनरपन में बाद लगे, छिनरपन। आप सही है। छिनरपन हमेशा करते रहे, छिनरहवाई। छिनरपन हमेशा। हम पहले खसी बांध दे, मनई ना पकड़ के। और तू हो, तू आई हो बकरी चरावई है, ते छिनरपन ये करे आई हो? आय तू ही मैं बुढ़ो छिनरपन और सिखावत हूँ। वो बुढ़वा कपड़ा पहनने लंबा चौड़ा एक हमरे के फेंके लगा है, हम लोग को कुछ ना तू बटोए लागू तब ना फेंके लागू त। तो हम सोचे का हाँ, तू कहा ना जैसे उ वैसे तू तो हो, का तू बाकी लगावत हो? वो काका, ले काका, हे। पहिले ई बतावा, आपन खसी बद्दी करइबा कि न करइबा? न कराओ के बात इहो बता दे, हमरे पल्ले ना। रोज चच्चर मिलावल ना उठाई ले जावे, जान ले जौने दिन हम उठा देबे खसी तान ना, ओई दिन 600 रुपया किलो बेचाई जाई। ए! 600 रुपया किलो तोहई सबके बेच देब, का समझत है? हाँ, याद रखा, जौने दिन ना मूड़ घसक जाई ना, खसी के साथे साथे। ए! कह देत है, ज्यादा एडवांस बोलबा ना। हाँ, तो एडवांस ना बोला चाहता ना, ना बोला चाहती ना, तो अपन खसी कायदे से बद्दी करवा ले काली तक। तो तोर का उखाड़े हो रे? हमरे बकरी के पीछे रोज नाचेला, हाँ। पकड़ ले, नहीं जौने दिन हमार मूड़ नाचे लगी ना, उस दिन पकड़ ए, ज्यादा नाचा था तो कुर्सी लगाए के बैठ के देख। हम देखा वाला काम ना करीला, हम सीधा उठाओ वाला काम करीला। हाँ, तो एक काम कर, तो अपने बकरी के पहले बद्दी करवाई दे, समझे? काहे ना बद्दी होत, हम तुरंत बद्दी करवा दे, लेकिन याद रखा, अब तार खसी लगत गायब करक होई। खसी के साथे ये नहु गायब होइहैं। ए! अरे न गायब करके का करबे रे? हम गायब करबे, तै के खड़े खड़े वहीं ही ना, जय रोवा हो, तै उखाड़ के फेंक दे। तू ना जितना बोलल हो, तनी कम बोलल करा, ठीक है? हाँ, तो ना जाम हूँ, तोरे बारे में जाम हूँ ना। का था तेरे? तोरे अखियल दिखाता ही ना है। हाँ, ना जाम हो, तोर बरवा उखाड़ के फेंक दे। जाम हो, लेकिन तोरे आँखी देखात ना, पहले जाई चश्मा बनवाबा। तू तो आप सब बतावा, अपन खसी बद्दी करा चाहता कि नहीं, हमें बतावा बस। तू तो एकदम सही कहा तो था। यहाँ बकवास कर, अभी हमरे पास टाइम ना। तो ना से हमें फुर्सत ना हो बकवास करे के, काम करता है, अपन बोकरी बद्दी करवा ले बस, हम कुछ बोकरी ना। कैसे बद्दी करवाई हम? अपन खसी तू बद्दी करवावा। ना बद्दी करवाई बना, चल ले। खसी लौट जाई घरे दुआरे, तुरंत उठाई के हम गायब कर दे, बता दे। जो जवन उखाड़े को उखाड़ ले, चल देख ले और तो, जवन ना, जवन ना, हमरे पड़ोसी के पिछवारे जवन मेहरारू हई, का नाम है उनकर, बलात्कारी पतो, हाँ। उनकरे पीछे जवन परल लाला रोज देली, तो समझाई देती, उनकरे पीछे परा मत, काहे कि हमार पड़ोसी हई। हाँ, ना, हम अगर बदनाम होई ना, तो देख ले, पंचायत के साथ साथ पुलिस, और पुलिस जब आई ना, गाड़ी चार डंडा मारी, पूरा प्यार का बुखार उतर जाई। अरे, तो तोहरे से का, जब प्यार किया तो डरना क्या? हाँ, तो समझे? ये अगर का जब चार डंडा मारे तब समझ में आए, जब ना डंडवा लाल के ये गड़िया में छुआई चाहता है ना, तब पूरा प्यार के बुखार उतर जाई। जब अगिया छुआई है, डंडवा बर जाए, डंडा ना रहे, ना लागे। तो सरियत रहे। हाँ। जब जइबा ना थाना में, तब तोहाँ कुल पता चल जाई। अब जब जवन उखाड़े का उखाड़ ले, तो ना। जौन बाती बिदा लीला, उ बात पहिले फरिया के रहा। अपन खसी तो बद्दी करइबा कि ना करइबा? ना कराई, जौन उखाड़े का उखाड़। बस तू देखत रहा का उखाड़त ही। हाँ? हाँ। हाँ, देख ले, हाँ, ताकि चल ले। गायब है दोनों, अब जवन उखाड़ब ना, अब तू देखबा, चल ले अगर भाई। खसी गायब है, तोहे सबके रप्पा रप्पा कइ देब। पहिले तो तोरे खसी के आज के आज गायब करब, अगर हमरे बकरी के पीछे लउक गल, तो फिर देखा। फिर ओकरे बाद इनहु गायब होइहैं। इनके गायब के का करबे रे? तो ऐसा ही खत्म है, चल बे, चल। ए! बी, सी। मिला, तैसे मिला, देख ले, मिला, हाँ, देख चल। मिला का करला। अरे बाप रे, बड़ी गर्मी लग गई। अरे बताइए। हाथ छुलाई, छूटे वाला में हाथ के चाप के ऊपर गिर गया था। हाथ नहीं ना, रास्ता ना आएगा। हाँ? अरे घमवा में तो चोन्हराई गया, खिए करे वजह से ही बच गए, गिर गए। चश्मा लगवा ले, चश्मा लगवा ले। पहले से सोया हो, निदान खराब कर दिया है। अच्छा, ये बताओ, खेत में खदिया फेंकान हुए, ओके फैलाई नहीं था? हम फेंकब? हमें फैलाए तो फैला जाए। तन्नी से ना कुछ कह सकता, तू खा जाए तो कहाँ बताए दे, अरे, जैसे धनवा कब बेहन छिटाए उटाए, कब बोआए, तई छीट दे होती। हमसे ना मतलब बा कौनो चीज से। धनवा बोआ चाहे जिन बोआ, चाहे जो हम कतन करा। और आज के बाद हमसे कहबो जिन किया। नहीं थे मुँह ऐसे पकड़ब और फोड़ दे भाई, मुँह से मुँह। बस, बस, बस। कहाँ रहा बुढ़ऊ? बस, एक काम कर, अगर एके लेके होई ना, तो तनी चला हो गए खदिया फेंकवा ले, तुरंत ओकरे बाद देत है तोहे पैसा ना। शॉपिंग कराए भी एक नंबर, पूरा पैसा तोहे देब। तुरंत चला एकदम, तुरंत, तुरंत, तुरंत। चला, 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 आवा, चला। आवा, दलेस, दलेस, आवा, चला। आवा। आवा, तुम्हें बुढ़ऊ, आवा। हाँ, हाँ, चला, चला, चला। ई तो हमरे चुटकी खेल है, चुटकी खेल। चला, चला। हाँ, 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 फेंका, फेंका, फेंका। ए! का बुढ़ऊ? काहे देखे के बाद मुंह बाय देत हऊ? देखा, कहे रहे ना कि एकदम लियाई भरा भरा नोट के गड्डी एकदम। अब बतावा, का कहत हऊ? का कही का, तू हमरे मौसी के चक्कर में जिन रहा ने। हाँ। एक ही बगलिया ना हमार मौसी हो ने, ओसे कहा सेट कराई दी, एक कदम फंस जाई। एक चीज बताई दई, अब तूहू फंसा हमसे, तोहार मौसियो फंसे और तोहरे बगलियो के जितना जने हो, सब जने फंसा। भगवती काटू, एकदम पैसवा हाथवा में आ जाए तब तोहे बताई हम। तोहार इहे छिनरई, इहे छिनरई हमरे गुस्सा लगवावत है। सही करी, भगवती काटा का बोला, हमहू कब्बे से पैसवा ना ललचियावत रहा। अब पैसे के लालच हम गए खाद फेंकाई। और ये ते, छी, छी, इतना कुल भैंस, गोरू, कुल हगे मूते रहते। ए, छुआ। पैसा तुरंत पहले दे। पैसा ना, कहाँ से चापत है एक थरिया? हाँ, जिन दे। कहाँ से रहा थे? एक रुपया जिन दे, हाँ, सही पैसा कहाँ से तोके देबै? कमाई नहीं देबा तो खियैबो ओकरा, समझे रहा। ये तो पेंशन आ रहा ले ले, समझ ला। अब कमाबो कर, कमाई देबा तब खाना पाइबे, ना हो पाइबे अब। इनके भगवती माई ले जा, हमें कबो तो ऐसे फहरावत रहन, हमहू ललचियाई के कि ई कहा हम तो देख ले जा, का पैसा दे तेरा बुढ़वा। ई चाहे ने हमार घर और दुआर बेच सकत है। हम तोहे खेता बाड़ी बेच सकत, कुल कैसे कत छिन रहा बा। हम बतावे आवत रहे कि तोहर बुढ़वा कबो तो पैसा ऐसे लहरियावत रहा मेरे। और अच्छा भाई आई गऊ ना, नहीं तो तोहर बुढ़वा ने अब तक पैसा दे के एक दो तीन। तू पैसा ले लिहो तू? नहीं, हमें ना केहू के दे देते, हमें ना, हमें ललचियावत रहा खाली। सही हो। सही हो। मार खा, सही हो, मार खा। हमरे ऊपर जिन गिरा, मार खा, हाँ, सही हो। अब तू सही है, हमरे ऊपर भारा जिन, भगवती काटू। मार तो है, मर जावा। ललचियावत रहे। हमरे ऊपर बैगा टांग ले हन, बैगा टांग के हीरो बन गया है। हीरो बन गया है। सही है। हीरो बन गया है। ये बताओ, के कैसे बगिया हमारे जाके? नदी गाड़ू का बोला था, सही है। बगिया के कैसे ले जाए? पिए के ना 1 रुपया बगिया के कैसे ले जाए? सही है। हैं? आज बाद पैसा क्यों देबे? खावा। देबे पैसा क्यों के? देख तो धन के साथे हम का करी थे? ऐसे हवा ले। ऐसे तो धन के साथे करा। हाँ, दे पैसवा देख ला। बोला था, ऐसे हवा लेत रहे पैसवा से, ऐसे, ऐसे। चाहिए पिए के ना मोहसर भाई। लेकिन यह समझ ला, पैसा के हवा कुछ और हवा। जाए तो का बोलत है, लेकिन दिहू जिन ओके 1 रुपया, दरुहा कुल खतम हो जाए। ई खर्चा बस चलती बैंक में जमा कर, तुरंत अपने का उनके दे जाती हम।